चली धाने में पानी लगाइ दी, हमार लटके वाला है, और उनका पटीदरऊ सरऊ फिर पानी न दिए। अरे, बताइ दिए उनसे ससुर से टिब्बुल है हमार बिगड़ी, लागे खर्चा, आ खर्चा है ना हमरे लगे, का करी? कह दिए ससुर पानी न दे, अपन सींच ली, आज नाही न ससुर हुए। चली भैया, अपन धान खेत देख आई। या देख, ये ससुर अपन खेत सींचे खाई कहीं ना टिब्बुल बिगड़ी है। अब जाइत है, अब मैं अपने बाबू को बुलाए के लाऊं। बाबू, बाबू, पटीदरऊ अपन खेत सींचत है। हाँ बेटवा। हाँ। अपन खेत सींचत है ना, हमरी ताई कहिन सरऊ टिब्बुल बिगड़ी है। चलो इनके बताई थे, चलो तो। चला। हाँ बेटवा, तू सही कहत रहे हो। सार पटीदरवा अपन खेत सींचत है, हमरी ताई कही टिब्बुल बिगड़ी है। बेटवा, एक काम तू ई करो ना, जाई के खुरपी ले आओ घरे से, ठीक है? चलो। बाबू, बाबू, खुरपी तो नहीं मिली, यही लकड़ी मिली। ये लकड़िया लाए कैसे करी? बाबू, बाबू, चलो यही लकड़ी ला पटीदरवा के खेते में गुल्ली कर दिया जाए। अच्छा, गुल्ली कर दी जाए ना, जौन मुसवे करत है ना पूरे खेते में। हाँ जवान, अब तू हमार बेटवा लागत हो बनबो। पटीदारे कैसे पीछे छोड़ दे हमारे। गुल्ली कर दी जाए। चलो। गुल्लिया कहाँ करा जाए यार मेढ़वा में? जानत हो बेटवा, ऐसे सीखा होशियारी हमसे पटीदारे के खेते में कैसे गुल्ली करे का है। ये ससुरऊ कहीं टिब्बुल बिगड़ी है, आपन धान सगरो गड़बड़ होइ जाता है ना। और यही चलो मेढ़े में ना, जैसे मुसवे चालत है, तो गुल्ली कइ दीन जाए। बस ये जो सवेरे अइहैं ना, तो सगरो धान आपन भरा रहे, और ये एक्को बिल हेरे ना पइहैं। जनिहैं कि सगरो मूस सगरो चाले है ना। चलो जल्दी जल्दी गुल्ली करो। खुद। बाबू, बाबू, पटीदरवा खेत गुल्ली कइ दिए। सवेरे ले आपन पूरा धान भर जाए। No, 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 no. नहीं, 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 सारुण के, यहाँ कुछ तो गड़बड़ है। जरूर कोई ना कोई। इनकी पटीदारी कैसी तैसी। वाह बेटवा, वाह बेटवा, वाह, मान गए जवान, तू पटीदारे का हराए देबो। अब पटीदारे के बेटू ऐसे डाय दिए कहा है, का करे कहा बेटू? पटीदारे के ऐसे डाय दिए। डाय दिए भाई सारे का। हाँ, सारा बेईमानऊ। अब आपन धान बढ़िया, बढ़िया होए ना बेटू। हाँ। भैया सब वीडियो को लाइक सब्सक्राइब किहो जरूर। भैया सब वीडियो लाइक सब्सक्राइब किहो।